वीडियो को लास्ट तक देखिएगा। प्रधान जी, नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। हम चुनाव आयोग के तरफ से आए ही, प्रधानी चुनाव नजदीक आई है, तोहरे गाँव में जितना जनी मर गए हैं, उन लोग के नाम कटवाए दे, और तोहरे गाँव में जितना लड़का लड़की 18 साल से ऊपर हुई हैं, उन्हें के नाम जुड़वाए दे। तू कुल जा, तू गाँव में सर्वे करा, हम कत्तो जात हई, अब्बे आवत हई, तोसे मिलत हई। ठीक, अच्छा। हे चाची। का भैया? हम चुनाव आयोग के तरफ से आए हैं, हर गाँव में प्रधानी चुनाव होए वाला हो, वोटर लिस्ट में नाम बढ़त हो, तू अपने लड़कन के नाम बताए दा, कै लड़का हैं, उन्हें के नाम बढ़ाए दे। पाँच लड़का हैं भैया। तोहार बियाह भय बा? अरे पूरा बिना बियाह के जौन हमरे पाँच लड़का हैं। अच्छा, नाम बताओ लड़कन के। लिखा भैया। बोला। चकालू। चकालू। मकालू। मकालू। सरबियावा। सरबियावा। गजड़ियावा। गजड़ियावा। भंगड़ियावा। भंगड़ियावा। ठीक चाची। हे भैया। का भैया? हम चुनाव आयोग के तरफ से आए हैं। गाँव में 2 महीना बाद प्रधानी चुनाव हो, वोटर लिस्ट में नाम बढ़त बा। अगर तोहरे घरे केहू बढ़ावे के हो, लावा बढ़ाए दे। जवन भैया प्रधान हैं, हम उनके खिलाफ खुदे प्रधानी लड़त हई। जितना उनकर आदमिया हैं भैया, वोटर लिस्टिया में से नमवा कटवाए त जवन खर्चा बर्चा लागत हम दे दे। 50,000 रुपया दा, काट देब हम। भैया, हम 1 लाख देब। चला। चला। का भैया? हाँ प्रधान जी। वोटर लिस्ट में सबका नाव जुड़िए? हाँ। भैया, एक काम करते हैं। बतावा। आज तक हमरे खिलाफ कोनो प्रधान खड़ा ना भरेन प्रधानी लड़े बदे। हाँ। ये सब एक मिला खड़ा हो, जितना ओकर वोटर हैं, सारे वोटर लिस्टिया में से ओकर नौवा काट देते हैं। दे खर्चा बर्चा, 50,000 रुपया काट देते। 50,000 ना तो हम 1 लाख रुपया देते हैं, कैसो काटा। जान ला, कट गए नाम। ठीक हो। को प्रधान जी? हाँ साहब। सुबेरे से वोट पड़े शुरू होइ गइल बाटे, साँझ होए जात बाटे, 1 घंटा के समय बचल बा, तोहरे गाँव के वोटवे देवे ना आयल। साहब, उहे त हमहू ना समझ पावत ही, गउँवा वाले वोटवा देवे काहे ना आवत हैं। तोहरे गाँव जे गरा वोट के बढ़ोतरी करे, उन्हें तनी बुलाए के लावा। ठीक हो साहब। साहब, देखा नलिया का ये हम। कहो भैया, कैसे वोटर लिस्ट में नाम बढ़ा रहे, के वोटवे देवे ना आयल ये गाँव से? अरे साहब, ये गाँव दुइये जनी प्रधानी लड़त हन, एन पैसा दे के इनकरे वोटर के नाम कटवा देहन, एन पैसा दे के इनकरे वोटर के नाम कटवा देहन। गाँव वोटरे ना है तो वोटवा के देई? जा घूम घूम तोहन लोगन वोटरन के नाम कटवावा, अब ये गाँव राष्ट्रपति शासन लगी।